हे दुबराई गयन राजा हो तोहरे घरे, दुबराई गयन राजा हो तोहरे घरे। रोज रोज सासू हमसे बर्तन धोवावई, रोज रोज सासू हमसे खाना बनवावई। हे उबियाई गयन हो राजा तोहरे घरे, कचाई गयन हो राजा तोहरे घरे। बढ़िया गान। काहे दुबराई गई हो? पकौड़ी खाइ ल्यो ना। अरे दतुला बुआ, जानी थे पकौड़ी धरा है, पकौड़िया तो खइही खाए, खइही करती तो धरा है। अरे गौते हू तो एक टोक और गाय देतू तनिक भर, बड़ा नीक लाग। तो कहाँ हम कही थे कि हमार गाना बेकार रहत है? अच्छा दतुला बुआ, जब कहा थे तो एक टोक और गाय दी थे, लेकिन भाई पूरा नाई गइबे। आज कानी काहे कुल्हवा पिरात है। अब हमरे मरद रहत रहे तो कुल्हा उल्हा रातिक पिराई तो दबवा बुआ लेत रहन, दवाई देत रहे, बड़ा सोझ मनई रहे वकील। तो जब से चला गए सऊदी तब से रोई थे भौजी। अरे भौजी, भौजी अपने नैहरे जाओ तब सबका बनायो। तू तो मजाक मजाक मा बहुत कुछ कह जाए लियो। मने तोहरे मरद का हम बुआ होई तो तोहरो बुआ लागी। हाँ, और मैं जेठानी हूँ। अरे ऐसा कह देहन। सुनो हो जेठानी, एक टोकवा तोहरे ऊपर गाय दी था। रोज रोज जेठनी हमरे फुकमा चलावई, रोज रोज जेठनी हमरे फुकमा चलावई। करियाई गयन हो राजा तोहरे घरे, करिया होई गयन राजा तोहरे घरे, दुबराई गयन राजा हो तोहरे घरे। मैं कहाँ तुम्हारे ऊपर हुक्म चलाती हूँ, ऐसे मुंबई जाने वाली हूँ फिर? हमको तो यही लग रहा है कि मैं मुंबई चली जाऊंगी तो तुम यहाँ से ऐसे ही सुनाया करोगी फोन पे हमको, वहाँ से भी पीछा नहीं छूटेगा। गाना रहा, गाना गाई है, तू तो सही सही चिढ़े लागेली हो बड़कू बहू। एक टोक और गाय दियो कैली। अरे बुआ, इससे ये जानी जानी हम कुल सही है इनके ऊपर गाई था। औ दतुला बुआ, तू बहुत लबलबानी है, हलो सुना दी था तुहू का। रोज रोज दतुला बुआ हमसे कपड़ा धोवावई, रोज रोज दतुला बुआ हमसे कपड़ा धोवावई। हे पतराई गयन, हे पतराई गयन राजा हो तोहरे घरे, हम कचाई गयन राजा हो तोहरे घरे। अरे तोहरे दुल्हा दुबई बैठा है, वो तुहा आँखी से देखत ना है कि तू कचा नहीं हो कि काव। का करी दतुला बुआ, वनही तो याद आवत है दिन रात। ऐसे कुल गाय वाय के गाना उल्टा सीधा मन बुझाए रही था। अबहीं वन्ना छोड़े का दतिया ना आए रहा ना। कानी कैसे सबका मरद चला जात है, हियरा सहियरा कमाए तो बेचारिन रहत ही। अच्छा दतुला बुआ, ऐसे हमरे घट करेजवा पे पाथर धे धे रहत है नहीं? हे काहे पैसे पे इतना गुरूर किए हो, यही पैसा तो अपनों से दूर किए है। इसी पैसे के कारण अपनों से दूर होना पड़ता है सबको। न जनी कानी काहे ऊपर वाले एक्को ऐसो पेड़ नाई बनाए रहे जौने में सिक्का फरे, नाई तो हम तो जिंदगी में ना जाए दीत अपने दुल्हा का 1000 पेड़ वैसा लगाए डारित सिक्का का। रुपया पैसा के पेड़ रहत तो सभे अमीर होइ जात। अरे कहत रहे रेडी रखो पीसी कोई मसाला हो, लुंगी पहिनी के वो तो भुअर भुअर आवत रहे। ए खूब मटकोई क्यों कमर पतरी, खूब मटकाई क्या कमर पतरी। सैया मारत रहे, आय हाय हाय, ए सैया मारत रहे गड़ही में गिरैया मछरी। काहे काहे दतुला बुआ चला गए तो बहुत अनका हुआ सोत है। इह मना कहत है कि 6 महीना बाद फिर से मुड़वा पटक पटक के केतना रोई। मर्द का छोड़ के कैसे रह जात है, हमसे सिखाओ। देखो कैसे हम छोड़ के रहित है। अब काहे मुड़वा पटक पटक रोइबू? दतुला बुआ, तू तो नैहरे परी है, तोहार तो मने लागत है। हमहू अपने नैहरे होई तो अपने मरद का छोड़ के बढ़िया से रह लीत। एक तो मरद घरे ना है, ऊपर से दुनिया भर काम करो तो और खलत है। वो रहत रहे तो चाहे जितना कमवा करत रहन तो कम से कम उन्हें देखे तो अखेस पावत रहन तो उतना ना खलत रहा दतुला बुआ। मेरा नसीब तो सबसे अच्छा है, हस्बैंड के साथ रहती हूँ, हस्बैंड के साथ ही मुंबई निकल जाऊंगी। देखत हो दतुला बुआ, और जरा पर नून छिड़कत ही। हे कोयली तो आज मैक्सी पहिने ही बाऊ, बहुत सुंदर लागत ही, नजर ना लागे। आओ मझिलकी काकी, घर भरे हम सबसे करिया हम ही, कहाँ नजर लाग जात है हमरे। अरे दादा, काहे ऐसे कहत ही? करिया मनई तो और नीक लागला जो गढ़नी नीक रहे। हाँ तो गढ़निया तो हमार नीक हइये है, भले करिया है। अरे वाह, पकौड़ी का खवाई हुआ रहा नहीं। अबहीं कहाँ केहू खावा, अपने दुल्हा खोसात रहन तो उन्हीं क बात चले लाग। अबहीं तोहरे लोग पकौड़ी नाय खतम कर भऊ दादा, सौकेरे चल के तरकारी काट लो, लाइट वाइट आज नाई आई, फ्यूज उड़ा है। का बनी बड़की माई? का बनी है, घर का कोहड़ा, घर का केरा। इहे कोहड़ा केरा बनी और काव बनी जौन घर का है। घर के तरकारी जौन फरा है ओका पहिले खतम करो, नाहीं तो बूढ़ा उढ़ा दादा अइहैं जब गई गया जी, तो इहे कहिहैं कि बताओ घर के तरकारी बियाड़ होत रहा, बहरे से मंगा मंगा खाई। तब तो जब तक बूढ़ा लोग ना अइहैं, इहे कुल खाए खाए और मरे खा कचा कचा। हाँ तो बाऊ जान लियो, जब तक ना आई तब तक बहरे से तरकारी ना आई। तब का भौजी, यही नाते तुहें मलकई अम्मा अम्मा दई के गए ही, तोहरे घर चलाओ बड़ा ढंग है। देखियो जिज्जी, ये ना खुश ही। अरे तो खुश काहे नाई रहिहैं, जैसे कांकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। बूढ़ा लोग सिखा गए नहीं है ना। हाँ जिज्जी। ए बड़कू बहू, तू कोहड़ा काट डारो और कोयली केरा। जाओ बड़की माई, अब जब घर मा जाब तो हंसिया हंसिया हेरब तब काटब। हैं? चली गई अजिया, बूढ़ा लोग तो ये हुक्म मारती। आ चली रे ललकी, चल वहर चौवा चांगर देखि आवा जातो। अबहीं खेतौ कोर जाए के चाही, लेकिन अब हजुन नाई जाब, बिहान जाब। चलो जिज्जी। बड़की माई तो दादा अजिया बूढ़ा लोग का टारे हैं मलकई लइका। इनके लोग से 10 हाथ बढ़िका होइहैं जब इनका जमाना आई। यही नाते तो अम्मा लोग मलकइया दे के गई बड़की भौजी का। कहो भैया लोग, बहिनी लोग, जे मलकई देवे लायक रही तो एक तो दे जाए कि नहीं? ये तो और मरत ही सरत ही नहीं हरे।